अरे मोरी माई, बहुत तेज जूड़ी आई बा, बखरवा बहुत तेज चढ़त बा। अरे या दुलहिनिया कहाँ है? लौती हमका कम्मर वम्मर ओढ़ाई देती, हमरे बहुत जोर बखार धरे बा। अरे दुलहिनिया, जूड़ी आई बा हमरे। अरे माई हो, अब हमार पियजिया बर्बाद भई, अब हम खेतवा जाई न पाउब। पियजिया करियर होई जाती बा भौरई का। अरे राम हो, अरे राम, कपरवा हमार दगी जात बा। अरे माई हो, अरे पतोहिया कहाँ गईस रे? हियाँ अउतिउ बहिनी, हमका ओढ़ाई देतिउ कुछु। हमार देहिया उलरत बा एकदम, बहुत तेज जूड़ी आई बा पतोहिया हमरे। अरे राम हो, हमरी जान बूढ़ा चिल्लात है दुआरवा, परेशान होइ गइन हमरी जान, का जाई देखी तब। अरे माई हो, अरे माई हो, मुड़वा फाटत बा। अरे राम, देहिया में उलझन परि गई बा। अरे माई हो, अरे माई, बहुत जोर जाड़ लागत बा। अरे दुलहिनिया, निकरतिउ बहिनी, हमका ओढ़ाई देतिउ कुछु। हमरे बहुत जोर जूड़ी आई बा, बहुत ठंडी लागत बा। एकदम देहिया में हमरे उचाट परा बा, दुलहिनिया निकरती घरा मा से। अरे अम्मा, अबहीं धरिस बखरवा कि कलिहे से धरे बाटे? अरे दुलहिनिया, कलिया बुखार उखार हमरे नाई रहा। अउ पियजिया भौरे लायक भवा बा दुलहिनिया। खेतवा में पियजिया बर्बाद होई जाती बाटे। अउ हमरे आज दपवट के धरे बाय बखरवा। अउ कपरवा फाटत बाय दुलहिनिया। अउ बहुत जोर ठंडी लागत बा, हमका ओढ़ाई देतिउ। अब का करी, हमार पियजिया सब बर्बाद होई जाए बहिनी। अब हम भौरे न जाए पाउब, बहुत परेशान हयन। लिया अम्मा, रजइया ओढ़ि लिया, जौने ठंडिया मिटि जाए अब्बे। अब्बे जूड़ी उड़ी मिटि जाए अम्मा, अब्बे गरमाए जाबू। अरे दुलहिनिया, आ जातिउ बहिनी, पियजिया भौरी अउतिउ। अरे बहिनी, गोड़ी गोड़ी बैठाए हैं, पियजिया बर्बाद होई जाए। अरे बहिनी, 100 रुपया किलो बियरनी पाए रहेन पियाजी के। अरे जातिउ दुलहिनी, भौरी अउतिउ पियजिया। हाँ तो बहिनी, हमार बूढ़ा बेचारो पुरनिया मनई मेहनत कई के गोड़ी गोड़ी गईन पियाज बैठाइन। अउ बहिनी बहुत महंग बेरनिया पाए रहीन ही। बहिनी, जात हई हम पियाज भौरी आउब हाली हाली। अउ हमरे गाँव मारे के नेवता भदरान बा यही साइड। कहूँ वनके हियाँ बफर खा, आज वनके हियाँ बफर खा, बिहान वनके हियाँ बफर खा। यही साइड नेवता खाए में बहुत मजा आवत बा बहिनी दीदी। तो बहिनी दीदी, अबहीं काल्हू बफर रहा, परमऊ बफर रहा, आजऊ बफर बा। अउ नेवता पर नेवता बा, यही साइड खाना घरे नाय बनावे बा। बढ़िया जा अपन दिन भर काम करा अउ संझा के बफर खा जाए के। दाब के खा सारे के बफर, मजा आ जात है बफर खाए में। अउ हे बहिनी दीदी, घरा खाना बनावे अगर तो चाहे कितना बढ़िया बनावे, उतना मस्त नाय बनत, जितना बफरवा में बढ़िया बना रहत है। अब देखा बहिनी, बफर में काला जाम बना रहा है, तंदूरी बनी रहा है, कचौड़ी बनी रहा है, बारह व्यंजन बना रहत है, बहुत जने के बहुत आइटम बना रहत है, कुल मेर के खाई नाय मिलत। हाँ तो बहिनी दीदी, काली बफर रहा एक जने के हमरे गाँव में, लेकिन उनके ठीक ठाक खाना नाय रहा। मोय बड़ा कंजूस है बहिनी उनके, कंजूस मनई खिया के खाना तो महा बेकार रहत है। कहूँ नून डरई है तो तेल ना परे, तेल डरई है मिर्चा ना परे, काहे लायक खाना रहा नाय उनके बफर में। हाँ तो बहिनी, आज हमरे गाँव जौन बफर बा, मोय किंचित तगड़े में बाटे। तगड़े में है बहिनी दीदी, वनके हियाँ बफर, एकदम इतना मस्त बफर बा ना। अरे चाट खा, चाउमीन खा, फुलकी खा, हो लावा एक ठिका जनी का रहत है, बुढ़िया के बार रहत है, आइसक्रीम रहत है। हाँ तो आज के बफर बढ़िया तगड़े में बा बहिनी दीदी। तंदूरी रहे, पूड़ी रहे, कचौड़ी रहे, अउ बहिनी रसगुल्ला बनवाए यहाँ, बहुत बड़ा बड़ा रसगुल्ला बना बाटे। अउ जेतना जे खाए पाए वतना खाए, जेतना जे खाए पावे वतना खाए। अउ बहिनी आइसक्रीम बाय, चाट चाउमीन सब चीज बफर में बाटे, कौनो चीज के कमती नाई ना। अउ बहिनी दीदी आवत जाओ, तोहरे सब खाए जात जाओ। जे जे वीडियो देखत होयू, आज हमरे गाँव में बफर में आइ जायू। आज बफर बा, बढ़िया मस्त बफर बाटे। अउ बरहउ बिंजन खाना खाए के मिले बहिनी दीदी, चली आयू। अच्छा तो बहिनी दीदी, हम जात हई पियाज भौरे। अउ पियजिया हमार बूढ़ा एतना मेहनत कइके बैठाए हैं बेचारो, जाई ओका भौरी आई बहिनी दीदी, नहीं तो भौरब ना तो पियजियो न परे। हमरे अम्मा के सब मेहनत ही डाँड़ होइ जाई बहिनी, जाई हम भौरी आई। ये बड़की दीदी, रुकी जा, हमहू चलत हन खेतवा के बहरियानी है ना, हमहू चलत हन खेतन का। अरे ललका बहिनी, मिल गई तू, हमें बहुत बढ़िया सहारा होइगा बहिनी, हमें बहुत आशा बा कि अब्बे तू हम जवन कहब मानी जाबू बहिनी। हे बहिनिया, हमरे पियाजी भौरे के बाटे, चलतिउ ललका बहिनी, हमार पियाजी जल्दी जल्दी भौरवाई लेतिउ। अउ बहिनी, ललका बहिनी, हमार बूढ़ा पुरनिया मनई बेचारो कुदारी लाई गोड़ी गोड़ी बैठाए अहैं बहिनी, बल्टी लाई सींचे अहैं ओका बहुत मेहनत से। अउ जब ना भौरी पाउब पियजिया, तो हमरे बूढ़ा के और टेंशन होइ जाए बहिनी, हमरे बूढ़ा के हार्ट अटैक ना होइ जाए। चला बहिनी, भौरुआ लिया। अच्छा दीदी, चला, चला, चला भौरुआ लिया, चला हाली हाली भौर लिया जाए दोनों जनी। अरे हो देखा भैया, आजकाल के जमाना कैसे बदल गवा बा, देखा था या? अरे बुढ़ऊ दादा, कहाँ जमाना बदल गवा बा? अरे भैया, पिछवा घूम के देखा पहिले। अरे ऐसन ऐसन जमाना बदला करत बाय ना कि काउ बताइए, काउ हमरे सबके जमाना में रहा, काउ फिन जमाना में भा, काउ अब जमाना में भा, काउ आगे जमाना में होइ जाए, कुछ कही ना जाए सकत भैया। तनिका गौर से देखा हो, तनिका गौर से देखा, बदल गवा स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया। घास छीले वाले हाथ में टच मोबाइल रे दैया, घास छीले वाले हाथ में टच मोबाइल रे दैया। तनिका गौर से देखा हो, तनिका गौर से देखा, बदल गवा स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया। घास छीले वाले हाथ में टच मोबाइल रे दैया, घास छीले वाले हाथ में टच मोबाइल रे दैया। तनिका गौर से देखा हो, तनिका गौर से देखा, बदल गवा स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया। गोबर काछे वाले हाथ में टच मोबाइल रे दैया, गोबर काछे वाले हाथ में टच मोबाइल रे दैया। हे दीदी, देखत यह बुढ़वा का आवत बाटे, देखत यह दीदी, सुनत यह कि नाई? अरे सुनत हई ललका बहिनी, सुनत हई। अब इनके बताई थी भगवती लूटू के। अरे हे भगवती लूटू, केकरे घर के हो रे तै? ए, टप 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 ताकत है जैसे कुछ कुछ ऐसे आँखी लइके। अब्बे मारब तोहार अँखिया अँखिया फूट जाए। बुढ़ऊ टुढ़ऊ कहाँ का हुआ तू? अरे ललकी, अबे हाली हाली अगवा बढ़े रहो तो। अब बुढ़ावा का वही झोंटवा पकड़ी हम, और तै चप्पलवा लाए वही मुँह में मार, दांतवा वांतवा उखाड़ी जाए भगवती घंचू के। कहाँ का हुआ ई? चुअर आटे चंडाल का बाई, बला भैया से आँखी लइके बुढ़ऊ आए हैं, हियाँ गाना गावत हैं, हमरे सबके अगवा खड़ा होइके, भगवती लूटू नहीं के। देखत ही है ललकी कैसे ताकत बा, जैसे नकली आँखी लगवाए के आए बाय बुढ़वा। आवे, आवे, दूनो मिला, अब्बे इनके, अब्बे बतावा जाए, अब्बे इनके गवाही निकाल ली, भगवती घैंचू नहीं के, भगवती लूटू नहीं के। आवे, आवे, बुढ़वा पकड़ के मारा जाए, निबहुरे कोलियम पहुँचा दिया जाए, आवे, आवे, एका खतम कर दिया जाए। दौड़िया ललकी, दौड़िया। निबहुरे कोलियम पहुँचा दिया जाए इनका, भगवती लूटू का। पता ही न चले कहाँ का आई, कहाँ का चला गवा। अरे हे भौजी, गरियावा ना, तोहरे बुढ़ऊ का दुआ सा हुआ है। अरे इनका भगवती घैंचू के मोछिया ओछिया घैंच लिया भाई, चुरकिया उरकिया उखाड़ी लिया भाई, हाँ। चाहे हमरे बुढ़ऊ का दुआ सा हुआ, चाहे जे हुआ। आज हम बुढ़ऊ का छोड़ब ना। देखत है हमका कैसे कैसे गावत है अगवा खड़ा होइके। बुढ़ऊ का दुआ सा हुआ तो ये नहीं जानता है, मेहरारू हुए, लेडीज जाती हैं, हम बगल हो जाई, आगे सामने खड़ा होइके देखत है कैसे गावत है। तो देवर जी तू आगे से हट जा, तो आज हम इनका निबहुरे कोलियम पहुँचाई दिया भाई। आज हम इनका निबहुरे कोलियम पहुँचाई बिना आज हम मानब ना। आज हम प्याज भौरे जात रहे, लेकिन इनका निबहुरे कोलियम पहुँचाउब तब प्याज भौरे जा देब। अरे हमरे हाथे में मोबाइल का देख लीन, अरे इनका गाड़िया ही फाटी गए। का जानी खाए लायक पावत है बुढ़ऊ, का जानी केकरे घर के हुए, वैसे हैं दुर्भिक्षक घर के हुए, काव जाने कथू अक्का दर काव करी है, दुर्भिक्षक घर के मनई हुए, त काव जानी है। अब के मेहरारू के मोबाइल नहीं ले रहा थे भैया, सब मेहरारू तो मोबाइल ले रहा थी, हम ही ले है का? हे भैया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अब ये दुनो जने बतलात हैं, और तहुला का हम भैया फरहर होइ जाई, यही से नहीं तो गुस्साई गई बा मेहररुआ, गुस्साई गई बा भैया, नहीं तो हमका मारी दे, तो हम काव करबै? यही हम ऐसे फरहर होई, ये दुइ जने बतलात हैं। अरे भौजी, झूठे परेशान ना हुआ, जात यहाँ पियाज भौरे, जा पियाज उआज भौरा वौरा। अरे गाँव में आज बफर आटे, बफरवा उफरवा ना खाए जाबू भौजी, यही पियजिए दिन भौरबू, जा जल्दी भौरा चला, बफरवा उफरवा गाँव में पहुँचा, तैयार वैयार होबू कि नाय? हाँ, तो भैया बफरवा तो खाए जाए इनका बाटे। वही के मारे तो ललका बहिनी मिली, इनका बलाए लेहन, हम कहेन, "चला बहिनी, हमार पियजिया जल्दी भौरुआए लिया, और जल्दी जल्दी दुई जनी रह जाए, भौर लिया जाए।" हमार बूढ़ो परेशान हो गया है भैया, वही चिल्लाती हैं। और हम आए, कहेन, "लावा भौर जाए पियजिया।" ये भगवती लूटू का जानी कहाँ का बूढ़े आए के फाटी पर आया गवा, दिया सफरे का नौटंकी यहीं बढ़ाए दीस। अब कहाँ का बुढ़वा ला, ओका आज बिना कचरी छोड़ब ना बुढ़वा, कहाँ का कौन बात? हो देखा, ई तो बुढ़वा ही नहीं देखा भैया, कौन एरिया का हो? देखे भैया, भगवती लोटा का जनी कहाँ से आवा फाटि परा, देस भरे के बवाल बझाइ के, अउ हमार पियाज अकाज कइ दिहिस भाऊ अब, अउ तौके फरहर होइगा बुढ़वा, फरहर बा भैया, अब कहाँ हेरी वका बुढ़वा, त का जनी कहाँ चला गा भगवती घइचा। अच्छा भौजी, हम जात हई घरे, जाई नहाई धोई, जाई बफर के लगे पहुँची, हुआँ बलाए हैं हमका परसवावे उरसवावे का खाना चौधरी के। अउ भौजी बहुत बढ़िया खाना बनावा, लेकिन चौधरी के बहुत बड़ा बड़ा छियाना बनवाए हैं, रसगुल्ला बनवाए हैं, बहुत बढ़िया रसगुल्ला बा, एक ठू हम खाए रहे हैं। अरे बहिनी रुका किंची, देखी त मोबाइलिया में फोन आवत बा, का जनी के कई फोन वोन आवे तो उठा लिए चाही बहिनी, का जनी के फोन करे रहा है। हेलो, हेलो, हाँ भैया, हेलो भैया। हेलो दीदी, सुनत है? हेलो दीदी। हाँ भैया बोल, का बा? अउ ठीक ठाक बा, माई वाई सब ठीक है भैया? अरे हाँ दीदी, माई वाई सब ठीक हईन, सब ठीक ठाक बा। का भैया, का बा? फोन करे है कथुआ ताए? अरे हे दीदी, अरे लड़की देखै जाए के रहा हा, लड़की देखै जाए के बा। लड़की देखै जाए के बा? हाँ दीदी, लड़की देखै जाए के बाटे। बिहान नाहीं, परसों का, परसों का लड़की देखै चले के बा, आइ जाए टाइम से। ठीक बा भैया, परसों का तब हम आइ जाब, टाइम से आइ जाब, ई बात नाहीं ना, ठीक बा। अरे दीदी, कहाँ से फोनवा आए रहा? तू तो बहुत खुश होइ गई भाई फोन सुन के। जानी ललका बहिनी, हमार भैया फोन करे रहे। अरे हमरे भैया की ताई जाए के बा लड़की देखै। तो जानी ललका बहिनी, हमरे भैया का बियाह हुए, अउ बढ़िया नीक नीक साड़ी खरीदब, चमा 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 चमकती रहे, लक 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 चमकती रहे, अउ बढ़िया लहरौआ लहरौआ दार साड़ी खरीदब कई ठवा। अउ जानी ललका बहिनी, हमार भैया बड़ा बड़ा रसगुल्ला बनवइहैं, बफर करइहैं। अउ खूब रसगुल्ला खाए मजा आए, बड़ा बड़ा रसगुल्ला बना रहे। तो ललका बहिनी, तुहू चलू हमरे साथे, हमरे भैया के बियाहे मनी। अउ दीदी, तू तो कहत रहे हमार बूढ़ा वही वल्ली यहाँ चिल्लाती है, ये तो खटिया केउ हइये ना, ना दीदी। अरे अब बूढ़ा का दवाई वाई दे के गए रहे ललका बहिनी, उनका कुछ आराम भा हुए, नहाए धोए कहूँ गए होइहैं, है ना। ये ललका बहिनी, अगर हमार बूढ़ा पूछिहैं जाओ, तो बताओ ना कि पियजिया नाय भौरा बा। भगवती लोटा वहीं भेटाई गवा रहिया मनी, अउ वही केतना अकाज कई दी, पियाज भौरे के परी रह गए। चला ठीक बाटे ललका बहिनी, हमरे अम्मा से बतायू ना। अउ चला नहा धोवा जाए, अउ चला जाए बफर खाए। देखत यहाँ चौधरी के ढक्कन खुलि गवा बफर वाला। देखत यहाँ गाँव का मनई के सराबा जोत के जात हैं, खाए के आवत हैं, खाए जात हैं। अउ देखत यहाँ ये दहरवाई के सब लइ लइ आवत हैं, कौनो चाउमीन लावत बा, त कौनो चाट लावत बा, त कौनो वो लावा लइके आवत बा, कौनो बुढ़िया के बारा लइके आव। देखत यहाँ के दहरवाई के सब लाइन लगाए हैं ललका बहिनी। चला अपने सब चला जाए, बफर में बढ़िया मस्त खावा जाए। आज ये दहरई खूब खात हैं। अपने गाँव के गेदहरा जवन है ललका बहिनी ना, ये बहुत दलिद्दरहा जैसे जनात है। एकदम लाइन लगाए रहिहैं, ढोइया नादे रहिहैं, चाही जेकरे बफर रहत है। अउ इनके घर कई मनइवो नाई मिनहा करते गेदहरवन का कि ढोए ढोए लइ लइ नाई आवा। हमारी ढोइया नादे रहत है। अरे दीदी जल्दी तैयार हुआ, देखत यहाँ मेहररुआ लाइन लगाए दिहिन, मेहररुआ लाइन लगाए दिहिन बफर में जाए के, देखत यहाँ अब अपने सब पिछड़ा जाए। दीदी दियर होत बे, सड़िया धरे हुआ लावा का ठहर, हमहूँ यही पहिली तैयार होइ जाई, यहीं से चला जाए बफरवा में, चला खाए आवा जाए। अब घरे जाई, कपड़ा हियरी, बक्सा खोली हियरी, दियर लागे धरे हुआ लावा, यहीं से हमहूँ झट्टा से पहिरी चली खाए आवा जाए बफर। ठीक बा ललकी, हाथ मुँह धुओ झट्ट से, अउ हम सड़िया लइके आवत है, दोनों मिला पहिर के तैयार होइ जावा जाए, चला जाए बफर खाए आवा जाए। अरे हे, तू दोनों दीदी बहिरिया यहाँ बफरवा खाए तैयार होइ गए है का जानो? अरे हे, मोटका या ललका दीदी कहाँ तैयार भया हा, दोनों जनी बाजार वाजार जात हा? अरे नाही दखिनाई, हमरे सब बाजार वाजार नाही जात हयन। अरे हमरे सब बफर खाए तैयार हयन, जात हयन। देखत यहाँ सब मेहररुए लाइन लगाए जात यहाँ खाए। अब्बे बाद में जाबे अकेले, सब एक लागे जात यहाँ, मेहरारू लाइन लगाए यहाँ, मार मेहरारू मेहरारू जात यहाँ, आवत यहाँ। तो कहेन हमरे सब चला खाए आवा जाए, अपने सब मेहरारून के साथे बफर में खाए आवा जाए। अबे नहीं सब खाए ही तो अकेले बचा जाए। अरे दीदी, पहिले संदेश दे होतू, हमहू बढ़िया तैयार होइ गई होइत। अब ऐसे हैं, लेकिन अब तोहरे सब जनी जब जाती है दीदी, हमहू चलते तोहरे सबके साथे खाए आउब, नहीं तो अकेले हमही कैसे जाबे खाए बफर। चला हमहू तोहरे सब जनी साथे खाए आउब। चला ऐसे खाए आउब, हम कहूँ केहू भगाए ना दे हमका। चला चला दीदी, चला देखत है मेहरारू के खाए खाए आवत है, खाए जाती है, देखत है के खाए खाए लौटी है। चला। चला अपने सब खाए आवा जाए। अउ गेदहरवन के देखती हा दीदी, कैसे ढोइया नाधे हैं। अपने गाँव गेदहरा लेकिन बहुत खात है दीदी, बहुत खात है। अपने गाँव गेदहरा जैसे, हाँ, हाँ। हाँ, चला ललकी दखिनही, चला जल्दी जल्दी चला, खाए के आवा जाए, झटपट भवानी की जाए। अरे गोलुआ के बाबा, जात हा बफर खाए हो? अरे हम खाए के आवत है न बफरवा मह से। लेकिन चौधरी के बहुत बढ़िया बफर लाग बा, बहुत तगड़े में बफर बाटे। आई माई गेदहरवा ढोइया नाधे हैं। आओ। ए गाँव के मनवे अपने बोलबो नाहीं करते, गेदहरवन का देखत हा कैसे ढोइया नाधे हैं, ढोइ ढोइ खनवा लावत हैं। माई रे, ए माई, माई रे। का भा रे कलुआ? का भा मार माई माई रटे है? अरे माई, अरे माई, बहुत जोर पेटवा में हमरे ऐंठत बा, बहुत जोर से हमरा कुल्ला लाग बा माई, बहुत जोर कुल्ला लाग बा माई। अरे माई रे। कहत रहे नहीं, दौड़ दौड़ बफर ना जा खाए, दौड़ दौड़ खात रहा। अब रतिया में जाई हम हगावे। जा वही खड़न जब केहू होई ना, जा वही खड़न जब हग के चला आवा। जा। अरे माई रे, बहुत जोर कुल्ला लाग गया रे राम रे। अरे माई, अरे, अरे, पेटवा फाट जात बा। बहुत जोर हमरे हगास लाग गई बा, बहुत जोर। अब काव करी? केहू देखत नाय ना राती बे। हो वत्ते जात है वही पेड़े के लगे, वही खड़ंजा पे बैठ के हागी लिया बाई और भाग जा बाई। अरे माई रे, हम नाय जानत रहे एतना कस के गैस बनाई दे। अरे मोरी माई रे माई, बहुत तगड़े में गैस बनी गई बा। हम नाय जानत रहे नहीं कि ऐसा गैस बनावत है तंदूरिया और रसगुल्लवा। अरे हम तो बफर पाए रहे नहीं बढ़िया मजे से, उहाई तंदूरी, उहाई रसगुल्ला, हम बहुत खाई लेहन। अरे माई, हमरे तो एकदम एतना तेज गैस बनी बा, जान परत बा पेटवा फाट जाए। अरे राम हो। अरे राम रे राम, ई तो जैसे दरवाजा के पल्लवा खोले न, बहुत तेज चिर्राहिन बूड़त बा, कानी का बहुत गंधात बा रे राम। अरे राम हमारी जान, उठ गए मोटकी घौलरवा, उठ गए हमारी जान। हाँ भाई, हमार गैसियो नाय निकरी रही। अरे राम, अब का करी? अच्छा, जाओ ना, कोहरी मोटको बोलत है, तो हम जाते हैं मोही गड़ा, हम हाली जाब, वही में हगब खूबे नीक के तब निकरब। अरे, ई कवन आय रे? अरे, ई कवन आय का भगवती खाई जाई, कहाँ का आय? यही खड़ंजवा पे आय, हमरे महरक समनवा हगत बा, रहि जा भगवती काटू, रहि जा भगवती खाईचू, रहि जा। मारिया बाय, भगवती घाइचा, एका भगवती लूट के लेके चली जाए, उछिंदा होई जाए, चला जाए, निबहरे कलियम चला जाए। ई कौने घर का आई कुली? मारे बा खड़ंजा मार। मारे बा भगवती घाइचा, एकदम खड़ंजवा नरक कई देहे बा, देखत यह बहिनी हे, हमरे दुआरिया तक कहा गी मारे बा। अरे, तो चौधरी के बफर रहा हा, कचर के बफर खाए यहाँ, तो ए, अपने घर में हग लिए होते भगवती घाइचू, यही हमरे दुआरी के लगा हगे के रहा इनका भगवती घाइचू का। ई कौने खिया का है, हम चीन्ही नाय पाएन, कौने खिया का है, कहाँ गवा? देखी तो, ओते जाई देखी तो, कहाँ गा? अरे का हो मोटका, बहुत भिनसरहिन भिनसरहिन बोले लागी, का हो? देखत यह दीदी, चौधरी के बफर रहा है, और चापी के खाइन भगवती घाइचे बफरवा। अब आया देखत यह हमरे यही दुआरी के लगा हगे छिछिया दे यहाँ। का जानी कौने घर का आय, हम चीन्ही नाय पाएन, थोड़ी थोड़ी कनिया रा भुआ भुआ हगत रहा है कि यही महरक समना देखत या, हग के छिछिया देबा खड़ंजवा भरे पे, ये सजुअर गंधात बा। का आय बड़की अम्मा, चलन चलन लगाए हो, भवा सरिया के चल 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 शुरू कइ दिहु तू तो। अरे भाग झोखरी देखत है, हमरे महरवा के लगा हगी हगी मार छिछिया देबा, कन कौन भगवती घाइचा आए रहा है, का भगवती लूट के लेके चली जाए, उछिंदा होई जाए, चला जाए, स्वाहा होई जाए। गाँव भरे में सबके बफर हुअत बा, आ सबके खिया बफर खात हैं चाप के। अउ भगवती घैचा आया यही हमरे महारे के सामने ढों ढों हागी हागी भागी जात हैं कुल मिलाई। कानी कौने घर के हुए पकड़ पाई तब भाई चढ़ के लतियाई थी ना, पेटवा वटवा चर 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 फाट जात। अब भाई सब गैसिया यही निकाली लिए तो कौन आया चला गा, का जनी कहाँ चला गा, मिला नाय बहिनी नाय तब भाई ओके बताई थी हम। अरे दादी, का जानी कवन जाए कोई हमरा सरिया के लगा हागी मारे रहा ढियार के। अब हमारा दादी गई कोयर डारे भिनसरहिन। अब वही हगवा पला फुआ दिली है, नी बिछला दी, नी गिरिन मन के कपड़ा वपड़ा में छीछा लिया दार होइगा। बड़की अम्मा बहुत हगाई करे यहाँ यही साइड। यही बफरवा खात हैं सबके किया बड़की अम्मा। अब बहुत हगात हैं कुली गाँव भरे में। हाँ तो भैया और बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए अगले वीडियो में। हाँ तो भैया और बहिनी, देखत यहाँ हमरे गाँव का दशा, मारे हैं हगी हगी हमरे महरवा पल्ले छिछियाए देहे हैं, का करी बहिनी दीदी। तो बहिनी दीदी जे वीडियो देखत ही हुआ, टुकुर टुकुर ताका नहीं है हगवा। और झट से हमरे वीडियो का लाइक कइ दिया और चैनलवा का सब्सक्राइब कइ लिया बहिनी दीदी, और धन्यवाद।